टंकी फुल करा ही, लेकिन एका हम कभऊ चलाउब न, जब तक सार पेट्रोल मिले न लागे। कहा जीजा, आओ हमरे कहीं घूम जा। लाइन लगाए लगाए 2-2, 3-3 घंटा खड़ा हन, तब तेल पउते ना हन, काने में डाला भी दे, और तू गुजरी जाता है सड़ुआइन घुमावे गाड़ी निकाल के। बे, साले तेल ही बंद होइ गए। और का? अरे राम रे राम। पेट्रोल मिल गवा, जान ल भाई, गंगा में जाऊ बोल दे, गंगा में। यहाँ बरे ने सबेरेन के निकला बाटी, साला पेट्रोल ना मिलत रहा। बतावा, ये पेट्रोल ले चक्कर में हम सबेरे गई, संझक 4-5 बजत होए, न सरवा खाना ख्याल बा, न कुछ ख्याल बाटी। बतावा, यही तेल के चक्कर में हेरत ही हम, तब जाके पेट्रोल मिलब। लेकिन एक बात बा भाई, ई जौन पेट्रोल मिलब, एका हम चाभी ऑन न करब, नाई सरवा 100-50 ग्राम उड़िया कहाँ भराउ फिर? अच्छा। काहे के ई पेट्रोल इतना महंगा पाए बाटी, जान ल इतना रिस्क से ने। जब घरे केहू बीमार होए या केहू मरे या तो केहू के डिलीवरी होए, तबई गाड़ी स्टार्ट होए, नाहीं तो आइंदा गाड़ी स्टार्ट न होए। या तो भाई साहब हमहिन मरब तब देखा जाए, तब स्टार्ट होए, बाकी स्टार्ट न होए गाड़ी। ए भैया, ए। का हो? यार भैया, काहे पैदल ही जाता है यार गड़िया लई तू? तो का चाहता भैया, पैदल न जाई, चढ़ के जाई? अरे यार भैया, गाड़ी में पेट्रोल हो बाटे, चाभी ऑन बे, तब काहे पैदल जाता है भाई साहब? अरे बड़का भैया, यही जानत होता ना, हियाँ ना डोलता, ठीक है कि नहीं? कैसे भैया, का जानत होत हियाँ ना डोलित, का मतलब है? सुना बतावत है, आज हम जान लो सुबेरे गवा ही ने, हाँ। तब पेट्रोल पाए और तू चाहत है का चलाइ के लइ जाई घरे तक? तो यार भैया, एमे नई कौन बात है, जब गाड़ी में पेट्रोल डलउबा तब ही चले का, बिना पेट्रोल के चले का? रहिए भैया, एकदम लंठई का यार, पेट्रोल मिलत नाई बा, बड़ा मुश्किल से पाए, ई नाते चलावे के मन नाई कहत है। का कहत है भैया, पेट्रोल बंद होइ गया? ए भैया यार, सबेरे न गवा बाटी, जान ले देखत है हालत कैसे होइ गई, खाना पीना बरे जान ला भेंट नाई भई सबेरे से। तो यार भैया, मजे पथराई है 4 घंटे में। अरे यार भैया, देखा इतना गारी सुने हुए तब पेट्रोल पाए बाटी। सही में भाई, पेट्रोल बंद होइ गया? तब यार भैया, नाई देखत है, टंकी फुल करा ही, लेकिन एका हम कभऊ चलाउब न, जब तक सार पेट्रोल मिले न लागे। अरे यार भैया, तब तो बड़ी गड़बड़ होइ गया यार। हमरे घरे में गाड़ी बाटे, कैसे चले? चली देखी ना, तो हमरे बाबू कतौ गाड़ी निकालो, वहीं हरक दे, जौन होए वो खर्चा कर देही। जा भाई, रोका नाहीं, जान ले चोकर में स्टार्टर न होता है। अगर तोहें हम न खियाई ने, तू खाए बरे मर जाबू। बाटू हमरे कपरवई पे, एकदम सही बात बोलत ही। अबे साले। जात ही कोर बाल के लइके आवे, तब डालब, तनी आराम करा। बतावा, यही है ने, एक मिल बा साला, कभऊ साला मौके पर रहत ना जब काम रहत है। अगर इतना टाइम रहाई, या सरवा हिंचाई दे, ना पैरवा लगाई दे, मैं हिंच ले। एक्का दिन सार रहे ना मौके पे। अब अकेले ही फटफटाई बतावा, लगाई कि हिंची सरवा समझी में ना आवत। अरे राम रे राम, अब तो हिंचे के मनई नाई कहत है, हम अउ देत ही छोड़। जवन भब एक दू तसला ये डाल दी, एनहु सब जान लगत ज्यादा खाए न, कौनो जग न जीतिहीं। खाइहीं तबौ गोबर हगिहीं, ना खाइहीं तबौ हगिहीं। राज साले के एक टाइम कमाई मिले ठीक बा, लेकिन हम अटक ना मरब अकेले। अरे राम रे राम, सरवा घरा रहत आठ मार जिए एकदम उबियाई जब। एक काम करी, ओइसे हमार सढ़ुआइनो एक महीने पहिले न बोलावत रही, कहा, "जीजा, आओ हमरे कहीं घूम जा।" हम जाई नाहीं पाए। एक आध दिन चला जाई का? लेकिन एक आध दिन काहे हो, आजइ जाई, तुरंत काम महाकल्याण। हाँ, एक बात बा, चली चोमार गोड़ हाथ धोई और एका कुर्ता निकाली, पहिनी आपन पियरका कुर्ता, एकदम लहरात चल देई दू चक्का निकाली। अरे ससुरारी में मार, साली सढ़ुआइनिन के गाल, कि बड़ी भाग से मिलेला जीजाजी, भाग से मिलेला। हई लंबी चोटीदार, बड़ी भाग से मिलेला जीजाजी, भाग से मिलेला। एक बात बा, अगर आज हमार छोटकी सढ़ुआइन अगर कह दिहिन कि जीजा, चलता दुई राउंड आज हमें बजरिया घुमाए आवा ने। हाथ बाटइ गाड़ी, कहीं दुई राउंड घुमाओ, तीन राउंड। कौन हमरे गाड़ी से पैसा लागत बा? हाँ, सढ़ुआइनो आज एकदम खुश सही कइ दीबे हो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? बस धकाधक साफ होइ जाए बस। बाबू, हे बाबू। काऊ बे? कि तू कहाँ गाड़ी ओड़ी निकाल रहा है, पोछत है? अबे साले। इहा या साले, अगर हम कतौ जाए लागा करी बेटवा ने, टोका टाका जिन करा, ना निकालब चप्पलवा ने, कनिकई चप्पल मारब, गिनब न साले कऊ। अरे बाबू, पहले ही बताओ, तू जात कहाँ बाटा, जौन टोक देत ही? इहा या साले, जात ही सढ़ुआने, तै देहे टोक, कतौ साढ़ू गोड़ हाथ टूट गए तब बे। ए यार बाबू, साढ़ू गोड़ हाथ टूटे तो हाथ टूटे यार। अरे ससुर, कुल बतिया हम अपने ऊपर लियाई तबे ठीक रहबा का? चाहता हमार टूटे? पहले ही बताओ बाबू, तू केथा बारे सढ़ुआने जाता है? काहे न जाब बे? हमार सढ़ुआइन बोलाए बा, हम जाब। बाबू कहा थी ना, जैसे तू गाड़ी निकाले है, इज्जत से वैसे गाड़ी खड़ी कर बस। तै करबे का बे? ना धरब का करबे? बाबू, हमार बतिये मान ला, कहा थे जैसे गाड़ी निकाले है, वैसे इज्जत से मड़ई में खड़ा कर दे। एक बात समझाई बेटवा, गड़िया तोहार है का ससुर? हम खरीदे, समझे? बाबू, तू खरीदे है ना, कहा थे तोका गाड़ी चलाऊ बड़ी महंगा पड़ जाए, गाड़ी चुमार खड़ा कर दे। का महंगा पड़े बे? बोल। तो यार बाबू, तोका कुछ पता बा कि नहीं? अरे साले, हमें यही पता बा, ते कमा के लौटा है इतना देर, सबेरे से निकला है और हमहू जाते सढ़ुआने। देखा बाबू, हमार बात कान खोल सुन ला। कहत ही ना, पेट्रोल टंकी पे ना डीजल मिलत बा, ना पेट्रोल मिलत बा, और गाड़ी का घंटा चलउबे? मतलब साले, एक त सबेरे निकला, संझक लौटा है, और आई है बाबू के चूतिया बनावे। ई बताओ, इतना महंगा ससुर पेट्रोल पंप मनई खोले बा, पेट्रोलो न देन का वहाँ आलू ठेले बैठा है? अरे यार बाबू, हमार बतिया मान लेवा करा, सही सही कहत है, डीजल पेट्रोल बंद होइ गवा बाटे। कैसे बंद होइ गए बे? तब केथा बरे खड़ा है हुआँ? अरे यार बाबू, अब तोहका कैसे बताई, हाँ? कहत है सब मनई हुआँ लाइन लगाए लगाए 2-2, 3-3 घंटा खड़ा है, तब वो तेल पौते ना है, काने में डाला भी दे, और तू गुजरी जाता है सढ़ुआइन घुमावे गाड़ी निकाल के। बे साले, तेल ही बंद होइ गए। और का? ई बताओ, जब तोका घूमे के रहा साले, कैसे मिलत बे? अरे बाबू, पहले तेल मिलत रहन, अब तेल बंद होइ गया, अब जाने कि नहीं, गाड़ी खड़ी कइ दे चुप मार के। हाँ, तेता जी समझ नहीं, हम पैदल ही ले जाब गाड़ी। हाँ, हाँ, पैदल ही जाए, कोई जा, और जा, तेल पौबे नहीं करबा, जाबा कैसे? अरे सुना पहले, और एमे जौन तेल थोड़ थाड़ बचब ना, ओका चलाया जिन, बताइ देत हई बस। हाँ, तो साले, हम पैदल ले चल जाब, लेकिन सढ़ुआइन घरे पहुँचे से पहले सारू स्टार्ट कर लग जाब। नहीं, बेइज्जती न होए का बे? जा करा अपने मन के, जा। टेटा ठहराऊ, टेटा। अब एका हम गाड़िए बेच देब। जब तेल महंगान बने, जवन गाड़ी के पैसे मिले धरे रहा, न साल ये चला, न हम चलाऊ। जा सिंगाई, माहौल बनाए यार, तौन साला देखा, तेल ही निपोरा बंद होइ गया। क्या बात है!